बहिनिया का। आवा भौजी, निकरि आवा। लिया अम्मा, उतार दिहन तोहरे छोटकी पतोहिया का। अब परछन वरछन करा। हाँ, हाँ, परछनवा तो हम करबे करब, कुछ गीत गवनई गउबू? 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे, हो 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। मोरी बूढ़ा से सुपवा उठत नहीं बा, बिना सुपवा के परछन हुअत नहीं बा, 3:30 बजे। हो मोरी बूढ़ा से सुपवा उठत नहीं बा, बिना सुपवा के परछन हुअत नहीं बा, 3:30 बजे। हो 3:30 बजे भौजी की परछन हुई, 3:30 बजे। हो 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। अरे जीजी, एकाध ठो बन्ना वन्ना गीत नाय लहराउतिउ? हो मेरी बन्नी के गोरे गोरे गाल, नजरिया लग जाएगी। हो मोरी बन्नी के गोरे गोरे गाल, नजरिया लग जाएगी। चला, चला, बस करा, अब लइके चला भीतरी। ले चला, बैठा दुलहिनिया का कोहबरे मा। अरे बनवारी के माई, तू तो किस्मतिया के बड़ी तेज है। तोहार बड़किउ पतोहिया सुंदर पाई गयू, मझिलकिउ पतोहिया सुंदर बा, और सझिलकिउ बड़ी सुंदर बा। ए नीक नीक दुलहिन पाए है हो बनवारी के माई। और का हो गजोधर के माई, का तोहरी खान कालू कलूटी पतोह लइके आए है धने पे? अच्छा चला, चला अम्मा, लइ चला, लइ चला छोटकी के, जल्दी भीतर आवा, नहीं टोना लगाइ देइहैं इनके सब जनी। हाँ बड़की दुलहिन सही कहत है, लइ चला दुलहिनिया के बैठावा कोहबरे मा, लइ चला। लिया अब देवतन के गोड़ वोड़ धराइ दिहन दुलहिन दुलहा के, अब लइके जा इनके सबके कमरा मा कइ आवा। हाँ सझिला, देख लिया, इहे हुए देवतन का कमरा। हाँ, पुरनका घर यही रहा। हमरे सबका जब गवन आए रहा तो हमरे सब यही रहती रहन है, तब पक्का वाला घर नाय बना रहा। हाँ सझिला, हमरे सब जब आए रहन तो यही कच्चे वाले घर में हमरे सबका 5-6 साल बीत गवा, अब जाए के पक्का घर बना। अच्छा चला, अब और कुल बाद में बतायो, लइके जा दुलहिनिया के भीतर आवा। चला हो सझिला, चला, चला अपने कोठरी में चला। कहो बड़की दुलहिन, हमरे बेटवा पतोहू के जोड़ा खूब चौचक बैठा बा। बड़ी संस्कारी और बड़ी सुंदर बा हमार पतोहिया। अरे त अम्मा तय देख के लाया है त काहे न संस्कारी रहे। भौजी, तुअर त बोलिये बंद होइ गए, पसंद ना आए ना हमार दुलहिनिया का तहिका? अरे देवर जी, पचासन लड़की फेल किहा, 91 लइके आए है, तब न मन कई रहे। हे देवर जी, हमका लागत है कि पढ़िउ लिखिउ खूब ज्यादा बाटे। देखत नाय है, देखइन में लागत बा। अरे मथवई देख के पता चल जात बा, मथवई। ए बड़की जी, हमका तो लागत है बड़ी करतबी है, काम वाम खूब करिहैं। अब तो आई गई है जीजी, हमें लागत बा ना कुल कमवा ये नहीं कई दे रही है, अपने सबका कुछ कराइन का ना पड़े। हाँ और का, हमार पतोह बहुत सुंदर बा, बहुत संस्कारी बा, बहुत करतबी बा। का हो छोटका, ससुररिया में नीक लागत बा तुहका कि नाय? अरे बोल दिया। मान गयन बूढ़ा, बहुत संस्कारी पतोह लाए है। डोला पर से उतरी ना कि लप से हमरो गोड़ धई लेही, तोहरो गोड़ धई लेही, छोटकियो के गोड़ धई लेही। अरे बहुत संस्कारी बा। तब का जाने रहू मटका, हमार पतोह लाख में एक बा। अच्छा हे भौजी, अब ताम झाम बंद करत जा, और हमरे नींद लागत बिया बहुत जोर, बहुत थका लाग बा, जहलिया दुई रात सोए ना है। अब हमें सबका छुट्टी दिया जाए, आराम करी। अरे बड़ी थका लाग बा तोहरे, काहे ना रतिया में लइके चला आया है? हाँ, सोई ले होते अपन आई के। अरे भौजी, बतिया समझा करा, उहो बेचारी काली बियाह के चक्कर में पूरा दिन रात भर बैठी रही और बैठे बैठे आए बा थकी गई हुई। हाँ, हाँ, हम नाय दुलहिन बनी रहन, हम नाय कभौ दिन रात बैठी रहन। हमरे सबका तो ऐसे भुइयां बैठाई दिए रही, बूढ़ा पतरी बिछाई के, ना एठू चटैया ना बैठे के मिली रही। अच्छा चला, चला, अब मच्छी हम ना लगावत जा, चला, चला सब जने अपने अपने कोठरी में अपन अपन सोवत जा, इन्हों सबका आराम करे दिया। अरे मलकिन, अब सब चला गई ना, अब का घूघूट काढ़े है, अभी घूघूट उघूट हटावा। अरे, ये का, काहे के रोवाई ले आ गयू? हमका हमरे मम्मी पापा के याद आवत बा। हमरे भौजी के याद आवत बा। हमरे बहिन के याद आवत बा। ना रोवा मलकिन, ना रोवा। तू अपने माई के छोड़े है तो हमार माई मिली बा ना। अपने बाबूजी का छोड़े है तो हमार पापा मिला हइन। अपने बहिन के छोड़े हई तो हमार बहिन मिली बा, अपने भाभी के छोड़े हई तो हमार भौजी मिली हईन। तू रोवा ना, खूब अच्छे से रहा, तुहे हियाँ कौनो चीज के तकलीफ ना होए। और हमार माई हईन, हमार दुनो भौजी हईन, हमार बहिन बा, सबसे आपन खूब मिलजुल के रहियो, सबके आदर सम्मान किहो और खूब अच्छे से काम, खाना वाना बने, सबका खवाइयो। ठीक बा। अच्छा, तब तू आराम करा, हम जाई तनी कपड़ा वपड़ा चेंज कइली। ठीक बा। हमार सझिलकी देवरनिया केतनी अच्छी बा। अरे बहिनी, आज उनके पहली रसोई रही, एतना मस्त खीर बनाई रही बहिनी, एतना मस्त खाना बनाई रही कि खाई के जियरा जुड़ाई गवा। अम्मा कहे हैं कि उर्दी भियाई दिहु आज, आ दुलहिन से कहि दिहु फरा बनइहै बरा। त बहिनी उहे जात है भियावे। अरे हे बड़की भौजी, हे बड़की भौजी हो। अरे का होइगा गंगाराम भैया? अरे भौजी, हमें ना कुछ भा बाटे, तोहार बूढ़ा। का भा हमरे बूढ़ा का भैया, का भा? अरे भौजी, तोहार बूढ़ा वही सरसैया खेतवा जौन बाय ना, वही मेड़वा पे गिरी परी हैं। आ गोड़वा में ढेर चोटाई गए हैं, जल्दी जा। हाय रे मोरी मैया हो, का होइगा हमरे अम्मा का? अरे ए मझिला, बिट्टी, अरे बहिनी जल्दी आवा, जल्दी सब जनी। का बा जीजी, का भवा? अरे बहिनी बूढ़ा चोटाई गए हैं, चला जल्दी। अरे मोरी माई हो, का होइगा हमरे अम्मा का भौजी? अरे बहिनी हमहू ना जानित का भा बाटे, हमारी जान गिरी गई, चोटाई गई। आवा चली जल्दी। हाय, हाय, अरे रामो, अरे दादा हो, हाय। अरे अम्मा, का होइगा तुहका, कैसे हियाँ गिरी गई? का भा अम्मा, तबीयत खराब होई गई रही, कैसे तू गिरी गई? अरे दुल्हनिया, कुछ ना भा रहा, ये सरसैया में हरियरा उखारती रहन, अचानक का जानी कैसे हमार देहिया झौरियाई गए और गिरी गयन, हमार गोड़वा बीच खुली गवा। अरे रामो, बहुत जोर नसिया पिराती ब्याय। आही रे मोरी मैया, एतनी उमर होई गए, आज तकले अम्मा कहूँ गिरी परी नाई रहिन। आई, आज कैसे बहराए परी दादा? जब दू दू तीन तीन पतोह घर में हई, तब इनका का जनी कवन जरूरी रहत हरियरा फरियरा उखारे आवे का? कही थी चुपाई मार के घर में बैठी रहा करा, लेकिन मनती नाई। अच्छा आओ माई, उठ, उठ चल, कुछ मरहम वरहम लगाई तोरे। हाँ, ले चला देवर जी, ले चला दुआरा, वही खटिया पर लारा, आ हरदी पियाज पीस के फटकाई के बढ़िया गरम तेले में, और खूब नीक के सारी मीजी और बांध दियो है। अरे नाही भौजी, देखत कि हम माई गोड़वा एकदम ऐंठि गा बाटे, हरदी वर्दी से ना काम चले, ले चला अस्पताल। सही कहा देवर जी, पहले अस्पताल लेके चला अम्मा का, और हड्डी वड्डी चेक करावा जाए, एक्सरा वक्सरा खिंचाई के कुल इलाज अच्छे से करावा जाए। चला फिर ले चला भाई, अस्पताल वही ले चला। का रे माई, एक महीना तहिका लइके अस्पताल में भर्ती रहन, तब ना नीक के गोड़वा धई पावत है भुइयां में। अरे नाही भैया, बहुत पिरात बा। अरे देवर जी, ज्यादा चोटाई गए हैं अम्मा, तबे तो नाही धई पावती है। उ तो कहा पौली सरकी बा, कहूँ कूल्हा सरका हुअत, तो बूढ़ा उठियो बैठी न पौती। बतावा माई, लाखन रुपया तोहरे पीछे फूंक दिहन, तबो ना तू चल पावती है। देवर जी तू टेंशन ना लिया, लइके चलत हई अम्मा का, बढ़िया काजू बादाम कुल कूट के और दूधे में भिए भिए दिया जाए, अम्मा खूब खइहे, ताकत होए और तब चले फिरे लगिहे। धर माई, मजे मजे गोड़वा धर, मजे मजे चल। गजब गजब गरह आई के फाटी परत है, कुछ समझे में ना आवत, बिना गरह के गरह आई के दबाई लियत है। अरे तो बड़की जीजी का दुख पूछी पूछी आवत है। खाना लिया अम्मा, लिया गरम गरम दूध पी लिया, अब कुछ आराम मिले। कहो अम्मा, ई बतावा, अबले तो कब्बो ऐसा नाय भवा रहा, कब्बो तोहार हाथ गोड़ नाय टूट रहा। अरे बड़की दुलहिन, संजुआ गा हुए, टूटे के रहा टूटी गवा, चोटाए के रहा चोटाई गए, का करी? हिया अम्मा, संजोग फंजोग कुछ ना हुए, हमका तो लागत है सझिलकी दुलहिनिया ना सुड्ढा ही बा, ओकर गोड़िया ही नाय ठीक बा। ई का तू कही दिहु भौजी, हाँ? हाँ, हाँ, देवर जी, सही कहत हई, सही। तोहार मेहरारू गोड़नी होए, गोड़नी। अखिया से देखत नाय है देवर जी कि अखिया तोहार आन्हर होई गई बाटे, हैं? मने ओकरे उते मन बूढ़ा गोड़ टूटी गवा। अबले बूढ़ा कुछ नाय भा रहा, इनके अपने घरे गोड़ धरते भर में बूढ़ा टेंगरी टूटी गए, आ तोने कहा तहा नाही। खबरदार भौजी, हमरे मेहरारू के बारे में उल्टा सीधा जिन बोलियो। हाँ, बता दिया था। काव ना बोली, काव ना बोली? बतावा, इतना दिन से हमरे सब आवत हई, 6-7 साल मझिली का आए होई गवा, 10-12 साल हमका आवत जात होई गा। बूढ़ा कहाँ से कहाँ ले चली जाती हैं, पैदरे बाजार चली जाए, पैदरे नेवता हकारी चली जाए, वो पैदरे अयोध्या जी दर्शन करे चली जाए। कब्बो तो अम्मा के हाथ गोड़ नाई टूट। अहे बड़की जीजी, एक एक बीघा खेते कौन आरी बूढ़ा गोड़ी डावत रही, कब्बो कुछ भबई नाई किन, इनके अउते मान गोड़वा टूटी जाए अम्मा के। न सुड्डही तो हइये हईन। देखत है माई, देखत है भौजी हमरे मेहरारू कैसे कहती है? कहि दे चुप्पे रहा, हमरे मेहरारू के बारे में एको शब्द उल्टा बोलिहै ना। दीदी, ऐसे कैसे हमका कहि दीन? मत रोवा, मत रोवा मलकिन, मत रोवा। तू, हम हई ना तोहरे वारी, तू रोवा जिन। अरे ऐसे ना कहा बड़की दुलहिन, अब जवन संजोग रहा तवन होई गवा, एहमा सजिलकी दुलहिनिया कवन दोष बाय? नाही अम्मा, संजोग फंजोग कुछ ना हुआ है, इनका गोड़िया ही ना ठीक है। चुप रहा अम्मा, कुछ ना, अब सकुन फकुन कुछ ना, ओकरे आए से हम तोहार गोड़ टूटी गवा, जानियो। चुप रहा दीदी, चुप रहा। ये नहीं कि अउते भर मा कुल विपतिया आइ गए, जानियो। अबहीं एक्के दिन आए भवा, अउ अउते भर मा मारिन कुल नास कइ दिहिन। अउ कहे पे देवर जी झगड़ा करत है। का था मझिला भौजी, अब आगे कुछ बोलियो ना, तू बहुत ढेर बोले लागी वनही कुआरी से। फालतू ना बोलत है देवर जी, जाना, जब से हमरे सब आए रहन है, बढ़िया सब कुछ घर दुआर, घर का काम काज सब खूब अच्छे से चलत रहा है। अम्मा मान छटक छटक करत रहिन कुल काम। हाँ, और जब से इनका मेहरारू आए गए, तब से सत्यानाश होई जात बा। का थे तू सब भौजाई हुआ तो भौजाई की नाई रहा, और अब फालतू ज्यादा बोलत ना जा, बताई दियत है। माई तो इन्हन के बात पे ध्यान ना दे, मान थई तोर गोड़ टूट गबा, मात्र ई खाली एक ठो संजोग हुए। हे, संजोग हुए। चलिन जाए हियाँ से दोनों जनी, कौनो जरूरत नहीं ना हमरे माई क छुए का, हम अपने माई क सेवा कर लियब, जा। हाँ, हाँ, जब तोहरे मेहरारू जाति टूट बा गोड़वा तो सेवा करबे करबा। कुलच्छनी हुए तोहर मेहरारू, कुलच्छनी। हम कहा थे भौजी, अब चुप होई जाए, अब एक्को शब्द आगे बोलियो ना, ना फिर अब हम देखब ना कि भौजाई हुआ, हाथ उठ जाए हमार। हाँ, हाँ, सही बतिया कहे, बुरा लगबे करत है, हाथ उठाए अपने मेहरी पे, हैं? चल ना मझिली, चल। अरे कहाँ जाबू जिज्जी? जा अपने मेहरी सम्हारे, जौन भुलुल भुलुल रोवत के गए हैं। ओ देखा, एक्को दिन नाय भावा मेहरी का, मेहरी कुआरी से बाजत है। अरे जिज्जी, मेहरारू को मुँह देखते भर में एकदम महाय लागे। अरे बड़की दुलहिन, अब जवन हुए के रहा तवन होइगा। ई खाली एक ठो संजोग रहा, संजोग। हाँ। आ चुप रहा तू अम्मा, इतना दिन से हमरे सब आवत जात है, एक ठो डिब्बो नाय टूट, अब ओकरे अउते भर में तोहर टेंगरी टूटी गए। तू कहत यहाँ संजोग हुए? हाँ अम्मा बतावा, ओकरे गोड़ धरते भर में तोहर पौली उखरी गए। हाँ? अरे दुलहिन का करबू, संजोग ही खराब रहा, तो का करे उ? अरे राम हो। अरे नाही अम्मा, संजोग फंजोग कुछ ना हुए, ओकर गोड़िया ही नाई ठीक बा जानियो। अच्छा हे अम्मा, अब तू बैठ के आराम करा, और जाई हमरे सब कुछ टहल वहल करे खोए कैली, कुछ मांगे खोए तो बताई, गोहराई लाई के दिए। हाँ ठीक बा, जा, जा तू सब अपन टहल करा जा। अरे बापा रे बापा, आज एक्को दिन नाई भा हमरे पतोहू के आए, आ एनहन ओकरे जीव का लाग गइन, कैसा उल्टा सीधा बोलत ये है। अरे हमरे चोटी लागे की रही लाग गए, ये हमारा कई कवन दुआ सब आए। आहा, बतावा ले, ये से एनहन आफत आई से हमरे चोटी लागी गए। जा मालकिन, अबहीं तक तू रोतई बाटिउ? चुप रहा मालकिन, शांत रहा, जिन रोवा। आखिर काहे के ताई तू इतना रोवत हयू? वह दिन जब हम रोवत रहे त तू समझाए रहा, कहत रहा कि रोवा जिन, हमार माई तोहार माई हुए, और हमार भौजाई तोहार भौजाई हुए, और हमार बहिन तोहार बहिन हुए। लेकिन आज बड़की जिज्जी हमका जस कही दीन, आज हमका कहत हइन कुल गड़नी हुए, दसुड्डई हुए। नाही मालकिन, तू जिन रोवा, तू हमरे घर का लक्ष्मी हुआ, लक्ष्मी। तब काहे दीदी कहत हइन हमका ऐसे? ई बतावा, अम्मा के चोट लाग गए त एमा हमार कवन दोष बा, हैं? का हम अम्मा गन उठाए के पटक दिहन है? नाही, नाही मालकिन, एमा तोहार कौनो दोष नाई ना, और तू अपने आप का दोषी ना माना, और रोवा जिन, तू अपने आप का जिन कोसा मालकिन। तू जब से आए हो ना, हम जान लिया बहुत खुश है, हमरे सब पूरा परिवारो खुश है। बस खाली ये हमार दोनों भौजी जवन है ना, ये नहीं दोनों जनी ज्यादा परेशान है। खुश तो वनहु दोनों जनी बहुत रहिन, लेकिन पता नाई काहे दुइ रोज से उनके सबका का जनी का होइगा बाटे, उल्टा पुल्टा बात करे लागिन। हम इतना मानी थी दोनों दीदी का, उनके सबका हम पूरा इतना बढ़िया सेवा करी थी, इतना अच्छा अच्छा उनकी सबकी ताई खाना बनाई थी, यूट्यूब पे देख देख नया नया डिश बनाए बनाए खवाई थी रोजे। उनके सबका कपड़ा लत्ता छाटी, बार बांधी, सेंदूर टिकुली लगाई, लेकिन तब आज हमका ऐसे कही दीन। अम्मा गोड़ मूड़ मीजे जाई थी, तो दीदी का हाथ गोड़ मूड़ कुल मीज के तब आके अपना सोई थी। तब दीदी हमका आज कही दी कि हम ना सुड्डही हई। तू जिन रोवा मलकिन, सब ठीक होई जाए, रोवा ना। माई गोड़े में चोट लाग बा, माई ठिकाए जइहैं, फिर पहिले जैसन होई जाए, सब फिर खूब अच्छे से रहे लगिहैं। तू रोवा ना मलकिन। हमार गलती नाहीं ना, ना? नाहीं, नाहीं, तोहार बिल्कुल कौनो गलती नाहीं ना। अब माई चोटाए के रहा, चोटाई गई, नहीं, हमें तोहार कौन गलती बा? जिन रोवा मलकिन, जिन रोवा। एक एक आंसू गिरावती है, तू जान लिया हीरा गिरत बा, हीरा। रोवा ना, जितना तू रोबू, उतना हमें कष्ट होए। अच्छा मलकिन, अब तू रोवा ना, आराम करा, और जात ही हम बाजारे, जाई तोहरे मनपसंद का टिकिया और चाउमीन लेके आई। बतावा बहिनी, हमरे अउते भर में हमार बूढ़ा चोटाई गइन, उनका गोड़ टूट गवा, तो एमा हमार कवन गलती बा? लेकिन हमार दोनों जेठनिया हमका कुलच्छनी कहती है बहिनी, कहती है, "ई कुलच्छनी बाई, एकर गोड़ी नाहीं ठीक बा।" अब बहिनी बतावा, हमार कवन दोष बाय? लेकिन कवनो बात ही नाहीं ना, वै सब जनी जौन मन कहे तवन कहे, कम से कम हमार मनसेधुआ हमारे साथे बा, तो हमें कवन दिक्कत ही बा? है नहीं तो। माई बाप बिना हो, माई बाप बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना न सोहे बहिनी, बहू हो बिना, पतोहू बिना अंगना न सोहे बहिनी, पतोहू बिना। माई, ए माई। का भैया? माई, अब आराम बा कुछ गोड़वा का? हाँ भैया, अब ठिकात बा धीरे धीरे, अब तिनची आराम बा। अच्छा तो ठीक बा माई, दवाई वाई खाई लिहू टाइम से, और चलत हई हम ड्यूटी। ठीक बा भैया, जा। लेकिन हे माई, एक बात कही तैसे, ई जौन दोनों भौजी हमरे मेहरारू खिलाफ इतना उल्टा बोलत हिन, हमका बहुत बेकार लागत है। जाए दिया बेटवा, कहत है कहाई दिया, हम तो नाहीं कुछ कहत हई। ठीक बा माई, हम जात हई ड्यूटी। अगर भौजी वौजी हमरे मेहरारू कुछ कहिहैं तो हमरे मेहरारू के वारिस तै बोले। अरे बेटवा, हम काव कही, जानत है भैया, देवरान जेठान आपन असर नाहीं छोड़तीन। संजोग रहा, हमरे चोट लगइया रही त लागी गए, अब हमा वकई कवन दोष बाय? उहै तौ माई, सही सोचत है तै, लेकिन अब इनके सब जनी काव हम कही। अच्छा ठीक बा माई, जात हई हम, नाहीं लेट होए। हाँ जा भैया, जा, जा। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, अम्मा हो। का भा रे दुल्हनिया, का भा? हे अम्मा, हना लिया कौनो अनजान मनई फोन करे बाटे हमरे मोबाइलिया पे। और छोटके देवर जी के बारे में का जानी का कहत है। लिया बोला, लिया अम्मा बोला, हंडा फ्री बा, बोला। हेलो, हाँ भैया। हेलो, क्या आप नन्हकू की मम्मी बोल रही हैं? हाँ, हाँ भैया, मैं नहीं बोलत हई। हाँ, तो हम एक बात आपको बताना चाह रहे हैं कि आपके छोटे बेटे का एक्सीडेंट हो गया है, वो बहुत बुरी तरीके से घायल हो गया है और अस्पताल में भर्ती है। अरे भैया, लेकिन हमार बेटउआ तो बम्बई में बाय। हाँ, तो हम बम्बई से ही बोल रहे हैं, जहाँ पे वो काम करते हैं ना, मैं वहाँ का मालिक हूँ। अरे मोरे माई हो, हमारे पुतऊ का होइगा? अरे हमार ललऊ हो। आप रोइए नहीं, ज्यादा परेशान मत होइए, सिर्फ पैर टूटा है और अंदरूनी चोट आई है, बाकी ज्यादा दिक्कत नहीं है, मैं इलाज करवा रहा हूँ, ठीक हो जाएंगे। अरे हमार ललऊ हो, अरे हमार पुतवा हो। ई कुल अम्मा यही ना सुढ़ैया के जाती होत बा, कुल वही ना सुढ़ैया के जाती होत बाटे। सही कहती है जीजी, गोड़ टूट का देवर जी का एक्सीडेंट होई गवा। अरे राम राम, एकरे गोड़वा धरते घरा भर में घरा नास होई जात बाय। या अम्मा, ई कुल यही के जाती होत बाय। अरे का भा जीजी, का भा? अरे हे मझिली, छोटके देवर जी का एक्सीडेंट होई गवा बम्बई में, हाथ गोड़ टूट गवा, बहुत बुरी तरीके होई गए। रे मोरी मैया, फोन आई रहा का जीजी? हाँ बहिनी, अबहीं है फोनवा कटतई बाय। तू से कहा अम्मा, हम तू से कहा कि एकर गोड़ी ठीक ही नाहीं ना, अउते भर में तोहार गोड़ टूट गवा और आज देखा ई होई गवा। अरे मोरी माई हो, अरे राम, अरे दुल्हनिया सही कहत है, अबले तो हम नाहीं मानत रहन, हमार गोड़ टूट गा, आज हमरे बेटवा के एक्सीडेंट होई गा। अरे राम हो। अरे अम्मा, अबहीं तो एतना ही भा बा, अबहीं आगे देखा काव काव होत है। अरे राम हो, अरे दैया हो। हाँ, अब मानी अम्मा, अब मानी। मानत ही नाहीं रही तू, अब तुहे माने के पड़ी। अरे दुल्हन, हम मान गयन, मान गयन, तोहरे सबका बात हम मान गयन। ये जब से आए बा तब से कुछ ना कुछ कांड होते जात बा। अरे राम हो। ये अम्मा, कहा तू तेका न सुधाए, कब्बे मार के भगाई दी, खदियार दी घर से। देखियो अम्मा, हमहू बड़की जिज्जी सही कहत रहन है, लेकिन न तुही मानती रहे और न देवरे जी मानत रहे। आखिर कुल आँखी के आगे आए गवा ना, जब से देवरनी आए बा तब से कुल सत्यानाश होई जात बा, सत्यानाश। हाँ अम्मा, उठाई ले जात बे, सबका उठाई ले जात बे। अरे अम्मा, का हम तुमसे कही, जब से आए गवा तब से चारी ओरी बिगड़ते जात बा, बने के नावे नाई लियत बा। जानी अम्मा, और खनवा बनाइ के धरी थी, तनी तनी रोटिया पोइ के धरी थी, रोटिया वोटिया हुर्र होइ जात, पता ही नाहीं चलत का होइ जात है, एको कहूँ अटत ही नाहीं ना। अच्छा बस करा, बस करा, सब जनी बस करा, अब हम मानि गयन, मानि गयन, दुलहिन मानि गयन। अब दुनो जनी हमरे जरे पर नुअन ना लगावा, जा अपन अपन टहली देखा जा। चल रे छोटकी, अपने सबके कहे तो बूढ़ा जरी जात हिन। जरी का जात है, न बेनहू का एहसास होइगा, एहसास होइगा जिज्जी, होइगा। ए भगवान, ई सब कवन दिन देखावत हया हमका? माई, ए माई। का भैया, कैसन तू लौटि आया? तू तो ड्यूटी करे है ना? अरे माई, का बताई तैसे, जवन नाहीं होए के रहा तवन होई गवा। का होइगा भैया? नाहीं, रहै दे माई, जाए दे, न बताउब। अरे बताई दिया भैया, का भवा? कैसन हो देवर जी, रोज आवत रहा त मेहरी के लगे जात रहा, आज अम्मा के लगे आइके बैठा है। अरे भौजी, बहुत गलत होइगा हमरे साथे। का गलत होइगा देवर जी? अरे भौजी, का बताई, नौकरी हमार छूटि गए। का कहे भैया, नौकरी छूटि गए? हाँ माई, आज नौकरी हमार छूटि गए, सेठ हमका कामे पर से निकाल दीन। देख लियो अम्मा, देख लियो, खतरा खतरा, खतरा खतरा, खतरा खतरा आवा करता बाय। सही कहती है जिज्जी, एक न एक घटना, एक न एक घटना घटतिन जाती बे अपने घरे। पहले बूढ़ा का गोड़ टूट, फिर छोटके देवर जी के एक्सीडेंट होइगा, फिर देखा इनका नौकरी छूट गए, अबहीं देखा का होवत है। ए देवर जी, कुल वही तोहरी मेहरी के जाती होत बा, कुल तोहरी मेहरी के जाती होत बा, जाने। जब से आई बा जान लिया एकदम सत्यानाश होई जात बा। इहे जान लिया कुल अन्हियारा अन्हियार कई दियत बा चारी ओरी। अरे देवर जी, अबहीं एक घटना तो सुनबे नाहीं किहा। छोटके देवर जी का एक्सीडेंट होइगा, उनहू का हाथ गोड़ कुल टूटि गवा बा। आहि रे मोरी मैया, सही कहत हऊ भौजी? हाँ, सही कहत हई। हे भैया, अब तो हमरो धीरे धीरे विश्वास होए लाग कि फुरे तोहार मेहररुआ न सुधई बा। ए माई, तोरे नाय, अब तो हमरे 100% विश्वास होइगा कि फुरे हमार मेहररुआ न सुधई। Bye, bye, bye. बोल माई, सही कहत हई कि नाय? हाँ भैया, सही कहत हा। फुरे तोहार मेहररुआ न सुधई बाय। जब से डोला उतरी बा, तब से केहू सुखी नाई ना। टेंशन ना लिया अम्मा, अबहीं देखा, अबहीं और कुछ होए। अरे भैया, अब का होए? अब तो हमें लागत बा घर बिलाई जाए। ए अम्मा, हम तो कहत हई कि जतना जल्दी से जल्दी होई सके, एका घर से निकाल दिया। निकाल दी? और का अम्मा, जेतना दिन ले घर में रहे त जान लिया, ओतना दिन सत्यानाश हुआ चला जाए। चला एका मार के खदियार दिया जाए। भौजी, तू सही कहती हा। चला, अब एका हमें रखाइन का नाई ना। चला मार के एका खदियारी। ए भैया, हमहू तिनची टकाए चल, हमहू धकियाउब भगावे में, हमहू सहयोग करब। चल लइके, लइ चल हमहू का। आज इनका नानी के भगाइन के मानब। आइ गया, आज तो बड़ी जल्दी चला आया। बैठा तू, हम जाई चाय बनाई के ले आई तोहरी ताई। हमें चाय वाय कुछ ना पिए के बा तोरे हाथे के। त निकर जल्दी हमरे कमरा मा से, निकर, निकर जल्दी हमरे घर से। अरे, ई का कहत है? हाँ, हम सही कहत हई। अबले हम तहिका पहिचान नाहीं पाए रहन। त एकदम जौन हमार भौजी औजी कहत रहिन ना, बिल्कुल सही हुए। त न सुधई है, न सुधई है। जब से दया है, तब से सब खराबे खराब होत बा। कुछ अच्छा नाहीं भवा। माई गोड़ टूटि गा, हमरे भाई के एक्सीडेंट होइगा, हमार नौकरी छूटि गए। जतने दिन तक हमरे घर मा रहली भी, उतने हमरे घर का सत्यानाश होए। यही लिए हम तहिका बिल्कुल अब अपने घर मा ना रह दियो। निकर जल्दी बहरे, निकर, निकर, निकर। हम कहाँ जाबे? हमका भगावत है, हम कहाँ जाब बतावा? जहन्नुम मा चली जा, कहूँ चली जा, वैसे हमसे मतलब नाहीं ना। निकर जल्दी हमरे घर से। हियाँ भिलभिला ना, कल्लम कमरा मा से हमरे बाहर हुआ। अरे जवन कुछ भी होत बाटे, उ तो मात्र एक ठो संजोग तो होई सकत है, ओमा हमार कवन दोष बाय? तुअर दोष बा, एकदम 100% तुअर दोष बा। जब से तैं आए है तब्बे से ई सब होत बा, एकरे पहिले कुछ नाहीं होत रहा। और तहिका अब हमरे घर मा रहे के नाहीं ना, निकर जल्दी निकर, जतने तैं हमरे घर मा रहबी उतने हमरे घर का सत्यानाश होई। निकर, निकर जल्दी निकर। ए भौजी, अरे तू नाहीं, जल्दी मार के भगावा एका। हमार तोसे शादी भई बाटे, ऐसे कैसे हमें भगाई देबा? हम ना जाब, कहूँ ना जाब, हम यहीं रहब। हे दीदी, तू तो एक ठो औरत हुआ, कम से कम तू हमार दर्द समझा। हे दीदी, हमार मदद करा दीदी, हम कहाँ जाब? अरे ना सुधाही, तै जा यहीं से। जब से आए है तब से मारे हमरे घर का सत्यानाश कई दे है। इतना खाई लियो अबहीं और खवैया है का? हैं? का एक आध जने के लहास गिराई देबू तब्बे जाबू? भाग चपराही, भाग, भाग, भाग यहीं से भाग। अरे आप तो हमार हस्बैंड हुए, आपसे हमार सात जन्म का रिश्ता भवा, कम से कम आप तो हमका ना भगावे। हरामजादा, जब से तू आए है ना, माई के हमार गोड़ टूटी गा, दवाई में जितना बैंक में खाता में पैसा रहा, सारा पैसा खतम होइगा। अब पैसा कहाँ से हम जुहाई तो हमरे माई के दवाई आवे। तोहरे अउते भर में हम एकदम कंगाल होइ गएन, कंगाल। बतावा ले, हमार नौकरी छूट गए, माई के हमरे टांग टूटि गए और हमरे छोट भाई के एक्सीडेंट होइ गवा। चपराहव, लागत बा कि तू हमार परिवार नाहीं, हमार पूरा खानदानवा खतम कइ दियबू। अरे देवर जी, अब ज्यादा सोचे विचारे टाइम नाहीं ना, ढकेला भगावा एका घर से। हाँ भैया, बड़की पतोहिया सही कहत बिया, अब एका बिल्कुल अपने घर में रखे जरूरत ही नाहीं ना। एकदम नसुड्डही बाट, एकदम चपराही बा, एका एकदम अपने घर से तुरंत निकारा, नाहीं जौन कुछ बचा बा उहो सत्यानाश होइ जाए। चल चल, निकर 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 जल्दी अपने मने से, नाहीं हमें ढकेले क परे मजबूरी में। हम ना जाब, हम कहूँ ना जाब, हम यहीं रहब। हम ना जाब, कहूँ ना जाब। कैसे ना जाबू, कैसे ना जाबू? हाँ? टंगरिया तोहर घेराए के बहिरे लइके चलब। जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, घिर्राई लइ जा भैया, घिर्राई लइ जा भैया। छोड़ दिया हमका, छोड़ दिया, हम कहत हई हमका छोड़ दिया, हम ना जाब कहूँ। घसीट लइ चला भौजी, घसीट लइ चला। अउ माई, बहिनी रे, तोहन इनका एक बैग वैग जेतना सर सामान है, कुल दुआरे बहाई दिया, बहाई दिया, लइके जाई। बस, बस, अब एक्को कदम आगे बढ़ावत ना जाए सब जने। अरे तोहन का भगउबा हमका घर से, हम खुदे चली जात हई। हम ना नसुड्ढई हई, अरे तोहन तो खुद नसुड्ढा हया, तोहन खुदे दलिद्दर हया। तू सब का भगउबा हमका, हम खुदे चली जात हई। भाड़ में जाए अइसन घर परिवार, जौने घर में लक्ष्मी के इज्जत न होए। हम खुद जात ही अपने माई बाप से कहि देब कि हम उनके घरे ना रहब। तू सब काहे परेशान है? इतना तोहरे सब जने हमार अपमान किहा, इतना अपमान सहि के हम रहब हियाँ? हम बिल्कुल ना रहब। चला भले चली गए, अब मुसीबत दूर भय। अलख निरंजन। ये सब बाबा साबा कहाँ से आके पहुँच जात है? ये सना कहा देवर जी, देखा तहा अपने घरे के ऊपर हरदम मुसीबतिन मुसीबत आवत ही बाटे। वहरी अम्मा गोड़ टूट गा, वहरी तोहार नौकरी छूट गए, और एक ठो दुलहिन आई रही, उ जब से आई रही तब से कचहनिन मचाए रही। बाबा आए हैं, तिनची हथवा देखाई लेते, मन का शंका दूर होइ जाए कि फुरे वकरे आई से हुआ रहा कि अपने सबका बहम रहा। हाँ, दुलहिनिया सही कहत है, मनक बहमवा दूर कइ लिया जाए। हे बाबा, हमार हाथ देख के बतावा कि हमरे घर में कवन परेशानी बाय। हमार गोड़ टूटि गा, हमरे बेटवा के नौकरी छूटि गए और हमरे छोट बेटवा के एक्सीडेंट होइ गवा। माता जी, माता जी, तोहरे हाथे के रेखा बतावत बा कि तू लक्ष्मी का अपमान करे हयू। अरे नाही बाबा, कौने लक्ष्मी का अपमान करे हई हम? हम लक्ष्मी लक्ष्मी का अपमान नाहीं करे हई। एक एक पैसा हम बहुत सिरजी थी, नाजायज पैसा कहूँ नाहीं खर्च करे। उ सब हम नाहीं जानित, लेकिन तोहरे हाथे में रेखा बतावत बा कि तोहरे घर से लक्ष्मी जाए चुकी हैं, तबे तोहरे घर में परेशानी आवत बा। का हो बाबा, लक्ष्मी कहाँ गए हैं? एक ठो छोट देवरान रही ही, बड़ी कुलच्छनी रही, वही मारा ओका भगाए दिहन हमरे सब। हाँ बाबा, हमार मेहरारू बहुत चपराही रही, वही मारा हमरे सब ओका मार के भगाई दिहन। ओहो, यह तो गलती किहे हया, जौने मेहरारू के मार के भगाए हया, वह तोहरे घर के लक्ष्मी रही। जब तू सब जने ओका मार के निकाल दिहा, वही से तोहरे घर का विनाश हुअत बा। अरे नाही बाबा, जब से उ आई रही तब से हमरे घर का विनाश होइ जात रहा। जानत हा बाबा, जौने दिन वह आई ही, ओकरे दूसरन दिन हमरे माई गोड़ टूटी गवा है। अरे बच्चा, तोहरे माई गोड़ टूटी हा, वहू पीछे कारण रहा। जौने दिन तोहरे माई गोड़ टूट हा, वही दिन अगर ये घर से बहिरे गए होतिन, तो जान लिया इनका एक्सीडेंट होइ जात, तो ये मर जातिन। अच्छा भा इनका गोड़ टूटी गए, कहूँ गई ना, नहीं तो इनका काम तमाम ही रहा वही दिन। अच्छा बाबा, ई बतावा, तो फिर हमार नौकरिया काहे छूटी गए? हे बच्चा, तोहार नौकरिया एकरे मारा छूटी गए कि तू बहुत बड़ा बिजनेसमैन बने वाला हया। यही के मारे बच्चा तोहार नौकरी छूटी गए और जल्दिया तू बहुत भारी बिजनेसमैन बनबा। अच्छा, ई बतावा बाबा, हमरे छोटके देवर का एक्सीडेंटवा फिर काहे भवा है? तोहार बेटवा ऐसइती मौके बम्बई में बाय, रुका हम ध्यान लगा के बतावत है। ओ पटाखा। ओहो, अरे माता जी, आपका छोटका बेटवा बहुत गलत काम करता रहा। ई का कहत है बाबा? हाँ बच्चा, सही बोल रहा हूँ। एक ठो लड़की के लइके भगइया रहा, और लड़की तोहरे लड़का को लूट पाट के एकदम से बर्बाद कर दिया थी और जेल में बंद करवा दिया थी। सारा जिंदगी तोहरे बेटवा के जेल में कटत। कि जान लिया एक्सीडेंट होइगा, वही एक्सीडेंट की वजह से तोहर बेटवा ओका लइके भाग ना पाइस, ओके पूरी जिंदगी बच गए। अच्छा बाबा, एकरे माने जवन कुछ हुअत रहा सब अच्छे की ताई हुअत रहा। हाँ, जवन भी कुछ हुअत है सब अच्छे की ताई हुअत है। ए देवर जी, हमार देवरनिया उ कुलच्छनी नाई रही, लच्छमी रही, लच्छमी। एक काम करा, यही लागे सब जने चला अपने दुल्हनिया के लिया के लइके आवा। ए बच्चा, लावा हमहू कुछ दे दिया खाए की ताई, चाउर, आटा, गेहूं जौन दिए खोए, तब वही लागे जात जा। हाँ, हाँ बाबा, तुमका तोहर दक्षिणवा मिलबे करे। तो भैया देखा, हम आपन मेहरारू लिया के लइके चला आयन। और एका जान लिया भैया बहनी लोग कि केहू घर में पतोह आवत ब्या, मान लिया लक्ष्मी आवत यहाँ, और आए के बाद में घर में कौनो अपशकुन हुअत बा केहू चोटाए जात बा, केहू बीमार होइ जात बा, केहू एक्सपायर होइ जात बा, नाय गोरू बछरू क कौनो दंड मिल जात बा, नाय घरे दुआरे में खेती बारी में कौनो नुकसान होत बा। तो वकई दोष आप सब अपने पतोहू के बिल्कुल भी ना दिए, अपने लक्ष्मी को बिल्कुल वकई दोषी ना ठहरावे। काहे भैया, जवन कुछ भी हुअत होए, उ एक ठो कौनो ग्रह और नक्षत्र के कारण हुअत होए, वमा आपके घर के लक्ष्मी कौनो गलती नाई ना। और का भैया बहिनी, अब जवन होनी लिखी बा तवन तो होई के रहे, उ केहू के आए गए से थोड़ा टरी जाए। अगर आपके घर के लक्ष्मी के आए से आपके घर में कुछ उल्टा पुल्टा हुअत बा, तो एका मात्र एक ठो संजोग माने, एकरे अलावा कुछ नाय। और का भैया बहिनी लोग, ऐसन कौनो घटना आपो सबके घर में घटत बाटे, जैसे कि हमरे घर में घटी, तो वकई दोष आप सब अपने पतोहू के बिल्कुल भी न देइहैं कि पतोहिया हमार कुलगोड़नी बा, कुलच्छनी बा, अपसकुनही बा, चपराही बा, ई सब बिल्कुल भी न कहें। काहे से वहमा आपके पतोहू का कौनो गलती नाई ना। ई सब बहिनी मात्र एक ठो संजोग हुए, नाहीं तो बहिनी यह जान लिया कि ग्रह दशा रहत है। तो चलत हई भैया बहिनी लोग, वीडियो कैसी लाग कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।